बल चलोगी, सास ससुर भी हंसेंगे। हमरे एक जने के आने जाए के बाटे, ये पतोही के, का जानी कहाँ दुल्हा बन के सजत हन। जान पड़त नहीं बियाहवा होए का। अब आई का निस्का है। का माई? तोहई दुल्हवा बन के जाबा का? ए, तो दुल्हवा ना बने, ससुररिये हमरे हवे। ससुररिये तोहरे हवे है त भौजाई आने जात है मेहरारू। भौजाई मेहरारू एक्के होतन, जानतू नाहीं तू? हाँ, जानित है। तब? जानित है। हम परेशान है, खटत खटत मरी जात है। तोहार सबके जैसे जूने बेलन आके चुप रह तू, दुपहरे दुपहरे बिगड़ी के देखत हऊ जात है। जात है। कहाँ रहा तनी देर ला? कहाँ रहे तू ना जानत हऊ? घरे कौन गोड़े? कौन गोड़े गए रहे? दा पैसा। पैसा ना आए बापा, पैसा दे रहे का किहा? माई जानत हूँ ना। हाँ, काम धाम इतना रहत, पैसा 500 रुपये का हुआ आज के जमाना में। इतना खर्चा करबा कहाँ से आए? जब देखा तब पैसा ही जब मांगबा। कमा तो है देबे जा। चला बेटवा, जौन लेहे हुए लेके जा, लेके आवत पैसा दे फिर बाद में तो है। बूढ़ा तो बहुत तेज हो, जब मांगी है ना तो पैसे बताओ तो कहानी हमें। अच्छा। वहाँ जाबो करब ले, आपन जाबू ले। अरे बेटवा, जा लेके आवत, पैसा होत फिर देब ना। और लेके उधर लिया के, जैसे लिया के वैसे में चाहे पैसा। चला ठीक है। हाँ, चला जाते, चप्पल लगे। जा खुश रहा, निके रहा, अकेले जाया, केहू के ले देख जिन जाया। तो वहाँ शंका धरे रहे। चला भाई, चली माई बिगड़ गई बाटे। अरे। स्वागतम हम आपको करते यहाँ, हम सभी बहन करे है भाई। बिट्टी। यही हरदम बिनबी ताई। भौजाई तोरे आना यहन, उठ के धंधा पाती करती, पूड़ी बखीर बनाई नौती, तोरे यही सूझी बाटे, या रोज त बिनही के रहा ना। रोज त पकड़ पकड़ कई हमार जान तो खुदई खाए रहत हो, पढ़ाऊ जाए नाय दे तू सोझे से। जा देखा तू तो गई रहू हरियरे, सब्जी, पूड़ी, बखीर, सेवई, हर एक खाना बने के रेडी किया। बूढ़ा पतोह आए, बहुत खुशी भई हो ना, हमरे बहुत खुशी बाटे। इतना मानब, इतना मानब अपने भाभी के ना, रान परोसी देख ना दंग रह जइहें। तू का जाना? अच्छा। जा देखा पहिले चूल्हिया लाए, हाँ, पूरा खाना बनाए, उनकर बिस्तरा उस्तरा कुल लगाए दे है। आए बिटिया, तब का तोहरी की नाय के बा। ऐसे ननद भगवान करे सबके मिले। जब वैसे हमें वो मनही तब तो ऐसे ही रहा। अगर इस तरी न मानिन जैसे हम उन्हें प्यार दुलार देत है ने, हमहू धीरे धीरे गिरगिटियाने न्याय बदला बताए देत है, समझाए दू औते मान। अरे नाही, ऐसन जिन केहू, भौजाई हो तोहे मनबई करे। चला ठीक बा, मनिहे ठीक है, हमहू मानत रहब। कहीं भैया के बहकाइन ले। चुप मारा, नेक चार तोहे बढ़िया दे, अपने घरे जाबू तोहार निक से विदाई करे, मान जान करे, तोहे पूछे। हाँ माई, एक बात कही, अउतई मान न लियाए चली चौकिया दर्शन करवाए दिही, जौने नवे महीने में सोहर होए लागे माई। अरे बिटिया, हमरे पोता होइ जाए, हम केतनी खुशी हो, तोहरे भतीजा होइ जाए। हाँ, अउ इतना बड़ा भैया से ना जिद कई झुमका ले, तीन तल्लाहवा झुमका लेबै। जब भैया कमाए जइहें, पहिले पैसा जब पठइहें उनके बेटवा होए त, हाँ, हाँ। हम्मे झुमका ततका बनवाऊ। अरे बिटिया, इतने आलाप के मारे तोहरे भतीजा होए, हमरे पोता होए, झुमका ना तोहे चैन देवाई दे। अच्छा हे माई, हाँ? भौजी का आए बाद कई दिन बाद ते चौकी लियाए चलबे बताओ? अरे बिटिया, दुइ चार दिन बाद लिया के चलब। हाँ, लिया चल, एक बोलेरो की हो और हम घर पे बैठ चल जाए। और एक बात बता देत है, हाँ। सबेरे उन्हें उठे बिना भनभनाऊ, भनभनाऊ जिन, जैसे हमें भनभनात हो। हमें बल्कि जगाए दो, उन्हें जिन जगाओ। दूसरे के घरे से आवत है, एक दाएं लागे दूसरे के घरे है ने। अच्छा, अच्छा। हाँ, ऐसे अपने घर हम जाइत ना, हमारो बुढ़िया परेशान करत, तू परेशान जिन की होन है। नाही ना परेशान करब। ठीक बा। तब तू अकेले करू, का करे हम परेशान करब? चला ठीक, उन्हें जगाओ जिन, उनके बुद्धि होए खुदे करिहें ने। चला ठीक। भैया धीरे से कह दो, भैया चला ठीक बा। अच्छा देखा, हम ये ना गाड़ी आई है। चला। अरे माई, हाँ माई। भार और हम ले ले। हाँ, हाँ। चल माई, चल, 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 चल माई, हम गाना गाए उतरत की। अरे, अरे, दुल्हनिया हमार आ गया है। अरे माई, जल्दी जल्दी गोड़ धो दुल्हनिया की। अरे माँ, थोड़ी आई गई। भैया के छुआ के बाया पारा भाभी लइके आई हो गया। भैया के छुआ एम्मा ना, एम्मा भाई। बाया पारा हो। बकतुआ के किहा बयपार, बहुआ लइके आई हो गया। माई सेनुर के किहे बयपार, बहुआ लइके आई हो गया। ये भैया। उतर तू ना, बस करा, बहुत गा दी। भाभी बहुत मुस्कियात है ये तो वहाँ। अपने ससुरे आइ गइन तब मुस्कियाई। हाँ, बहुत मुस्कियात है। चला, ऐसे मुस्कियात रहो रोज हमरे साथे। कहाँ गई माई? पहले बुलाओ, 500 रुपया मैं दे। दे बूढ़ा, दे जो कह रहा हूँ। भौजैया, तू तरई वाला गाय देहे हो तू। संभाल मेरी भाभी तू केसरिया साड़ी, संभाल मेरी भाभी तू केसरिया साड़ी, हलबल चलोगी सास ससुर भी हंसेंगे, हंसेगी सारी दुनिया ये भाभी रानी, हंसेगी सारी दुनिया ये भाभी रानी। हलबल चलोगी सास ससुर भी हंसेंगे, हंसेंगी सारी दुनिया ये भाभी रानी। ए, हमार निया गोगले एक गाना साना ना गाइयो हम। अरे ले। अबे माँ, माई खुदे 500 बकाया करे हैं, तब से तो देख ले वो। तू हरदम मांगत रहत है, रोज बाजारो जाबा पैसा मांगबा, और भाभी के लिए आए के आई है फिर मांगत है। हमरा जिन सझिया तो चला जाए, बताइ देत है। तब तू ही गए तो लिया क्या, तो बाइक खड़ी है मुहारे के। स्कूटी साइबन करते ना हम लिया चली आई होबे करी तब है। ओमा करे तेल पानी ना लागे का? दे माई ते 500 दे हमें। बिदाइये नहीं पाए है का? बिदाइये पाए होबा ना, ओमे मस हम्मे दे तब तुहें देवाई दे। बिदाइये जे जाए वही पाए, तू पाबो। अच्छा, तब ये जिन मांगा, ही मार पादे तो तो माई हमार बकाया करे रही ना। बकाया के है रही। और का? लजाता ना है तुरंत पैसा मांगे ले। इधर से लजाए, अपने माई की तो लजा पाए। दिहो जिन बूढ़ा, इन्हें तो बहुत पैसा देत हूँ। पहले तू लजा, भौजाई पहले हमका दे। भौजाई आए बटे मोहार से पकड़ खड़ी हो, ना करो लिया जाए अंदर पहले बैठाए। अच्छा, तू बहुत सोचा था काम बनाई ले, हमार पद आए, बिना ले जाए न दे। तो बहुत पुरान झगड़ालू हो, लिया जा माई तो से 500 ले बाद में हम। अब हम तो ही मुखिया दे बता देत है। तू का लेबू? पैसा लेबू, गहना? छोड़ा देवाल, अब हटा आगे से। ले लू, बाद में तोहसे उधार पर माला हम देत तोहें। अगर हमें मटर माला बनवाइबू तब तो जाए देब। हाँ। और अगर ना बनवावे खोए तो ही लागे हमें 5000 दे तबे जाए देब। अरे बिटिया, तोहें हम मटर माला बनवाई। अरे माई, हम जानत है तू बहकाइबू। भैया जैसे बहकाए दू जात के 500 बिने, वैसे हमहू बहकाए लखे हऊ। हम बूढ़ा जाई ना दे, बताइ देते, तोहार दिमाग ना चले दे, हम ही लागे। तोहार तकदीर जाग गई, भौजाई आई गई। तू एक दाईं यह पद पाइबू, एक दाईं भतीजा भाई पद पाइबू, तोहार पद जाग गा ना। चला बूढ़ा, जैसे तू हमें नेक चार देबू ना, वैसे से उहो करब हम इनकर। अरे बिटिया, तोहे नेक चार देबै, छोड़ा मोहारा। का दुलहिन? ये मम्मी बारो बांधे। खाए हुए राहु सवेरा? हाँ, खाना ना खैली है। अच्छा। लजाओ, जाओ जिन का। ठीक है। हाँ, तो यहीं रहा एक बाटे लजा जिन, खा पिया। ये बारो बांध दे। और मम्मी, तबीयत भी ठीक बा? हाँ, ठीक बा। अरे, अब तू आ गए हो, हमार तबीयत एक बेर नवा ठीक रहे। करे माई, तोका हम पहिले समझाए रहे ने, कहे रहे भाभी परेशान जिन किहे, फिर शुरू कर दिए काम धंधा अपन। अब तक कैसे बरवा झरात रहा बूढ़ा तोहार? का भल दीदी, जाए दा, मम्मी ये झाड़ दे। अच्छा, तू परेशान जिन हो, देखा भैया आए बाटे, बाजारे जवैया बाटे, तोहें बुलावत बा, जा त। दा हम झाड़ दे, इतना दिन तक झरबा कैनी, अब दा हम झाड़ दे। भैया ना, जा देखा, क्रीम उरीम मांगत हो का, बाजारे जात हो, जानत हो कितना स्टैंडर्ड हो, अबहन डांटे लागे हमका, जा तू बार झाड़, बार चक्कर में जिन परा करा। ये रोज अपने टेढ़ सोर झाड़ लेत रहे, और तोहें देखे हैं त आज खोल दिन बार देखत हो। भैया कहलन है कि जा मम्मी के बारो देख ला, झाड़ू दा मम्मी का करत है। अबे बहुत रहू बड़ा, बहुत तोहें मान रहा है। जा बार झाड़ दा, बड़ा सहूर। अब ले कूड़े लगी है तो। दा मम्मी गोड़ ओड़ दबा दे, दीदी बान्हत ही, दा गोड़ ओड़ दबा दे। देखा, केथक मारी हम भाभी के छोड़ाए है, तू गोड़वा मिजवावे लागो। जैसे लागत बाटे कि बहुत खटे बाटी। चुप मार, अपने घरा जाबी, ऐसे ताहू करबी। अरे हम अपने बूढ़ा के ना दर्द के दवाई दे देब, खाए के सोइहे चुप मार के। गोड़ दवाई। और अगर उनकर बेटवा कुछ बोले बोले ना, तो वहीं भीतरे थुरब। तब तो गऊ घर बसाए देबो। ऐसे ही करी थे, तुम्हें क्या पता? अब दीदी, तोहार बार हम बांधे आवा। इधर आओ बेटा। अरे हम पग पग बांधी थे, तू सीधे साधा बनबू, हम बांध लेब, तू रहे परेशान। वो पग बांध ले, हम पग बांध दे बाबा। नहीं रानी, तू परेशान जिन होवा, तू खाली भैया के ध्यान देवा करा बस। और ये बूढ़ा के चक्कर में जिन परा करा, बूढ़ा रोज खटत रही, नाच गोड़ फैलाए दे हैं तोहरे। जा बाबू, जा, जा तू। ये रच के हमार सेवा न करे के, जा तू आराम कर। हे कितने खाए, एक हमें भी ने लिया हो का? हाँ, ले, ले ला। जा, जा। ले, ले ला दीदी। अच्छा, चला ठीक है, ले लेत है। ले ले जा, बरोबर तो हम बनाई ले। अरे, सोचत है हमरे पतोहिए चला जाए। ला तू ले जा, हमें कुछ न चाहे। ना, चल। ले ला, बांध ले जो ले तो। नाही, वैसे मजाक करत रहे भाभी, हम तो खुदे जाइत। जा बनवाए ले दुनो जानी, हमहू चलत है तनकी देखी गोरुअन के दुई ठे। चला, तुम्हें ये खाना वाना दे आई, और खाओ, चला, इतने पतील खाओ, रची मोटा उठाई जा। का हो भैया? का यार? तू दिन रात मोबाइले चलावत रहत, कोनो काम धंधा बा ना है? कौनो काम बा ना है, और कहाँ गए रहे? बाजार से आवत है। का भैया, आइए का? बाप रे बाप। हाँ? सारा वो लोगन तोहन सब ही बैठ के खाली मछली मरबे। जौन कह रहे समनिया लिया है बजरिया से। भैया, भाई का उठे है, अबहीं का उठे ना हो? अबहीं का उठे भैया? गए भाई नहीं गए हैं। सारा वो तू बह गया है। कब के गया है, पहुँचे थे अबहीं के। देख रहे हैं, फालतू बिगड़ा था ना। ना भाई, गरम भैया ये। खटत खटत खाली सारे खेते में वहीं मरी। खेते में सावा था? हाँ। तबे हाँफते हैं। काहे ना हाँफब सरऊ लोगन? खटाए के मार ना आवत है तोहन से। तू ना जाए पाए उनके साथ वहाँ? ना, हमें काम रहा और चला गए, मार्केट चला गए रहे ना। काम रहा? जो, पानी लियो, पानी लियो एक लोटा। ए भौजी, भौजी, एक गिलास पानी लेके आओ भैया बदे। अरे तू ही छोट है, चला जातन लेते उतन पानी है। ए भौजी है ना, लिया देत का हो जाए यार, का दिक्कत होता है? बहुत तकलीफ होता है, दिन भर मोबाइल चलावत है और उन जाए कमरा में घुसा है। अबे बतावत है नौटंकी, हमें जाए ले ले। ई सरवा बहुत बोले ला, चार दिन के बियाह का होई कि सरवा उठते आ रंगदारी करई। चुप रहो भौजी। भौजी देखत हो, अब तोसे पानी मांगत है ना, तकलीफ होए लगा बाटे, समझा दे ठीक है नहीं। हम सब काम पे क्या होते, एक केवल वो दिन भर, आधा रात को दिन भर कमरा में रही, ओकरे बाद मोबाइल चलाई, कोनो काम धाम तो बा नहीं। हमार कपड़ा धोए हो कि नहीं? तो आज कुल करे होई, तो आज कुछ बाकी थोड़ी होई। जा कपड़ा धोए दे। हमारे सब तो ज्यादा खाई थे ना, जो हमें सब पहले थे। अब प्रेस कर दू कपड़ा हमार। ये रखो जो आटा लेके आओ। चल थई। कहाँ जात हो तू? अरे एक दोस्त बुलावत बा, थोड़ा मार। हमें बता दिया नहीं ना, बताओ कोनो काम। यही भेज दे। जा तू लेके आवा जा। अरे कहन जा तू लेके उतर ना, अटवा ले आओ, मैं और काम बाटे। खाए खाली घूमत रही हूँ बस। का हो, यहाँ तू का करत हो? कपड़ा देखा, वो बिट्टी का है तो मम्मी का साड़ी है, कचर के डालत है मैं छतवा पर। जब देखत है तोका तब कामे भिड़ान बाऊ तू। तब का करी? तो बैठ ना सकतू का तू? का बैठी? हाँ? का बैठी? और ई ना है, वही ना हम देखे है तोका। हाँ। पानी मंगाए तो पानी दौड़ के लेके चली गऊ। और देखा था बिट्टी कुछ कहा था, हाँ। तो तुरंत लिया के कह देत हो तू। तोका तू बैठ हो ना सकत हो का? अब ससुरे में आई त करही के पड़ी ना, न कर तोहू लगबा भैया, चार कतो से बेचारवा सुनावा लगबा कि ऐसे ना केले, ऐसे ना करत है। काम वाम मत करा कर, चुम्मार का अपन सोवा करा, जानो, घर में टीवी लगवाए है, कितना भी ना लगवाए है, अपन देखा करा। तो फिर लगवा तो हम होफा कि चल हमर माई के ई कर दे, ऊ कर दे, काहे ना करते, बोलबा ना, ना तब ना करब त। अरे यार, वहाँ थोड़ा बहुत काम कर लेवा करा, जानो, आराम करा करा। फालतू तू जब देखत है तब वही काम करत हो। बिट्टी तो कुछ करबो ना करनी, दिन भर तो दिन भर बैठल रहनी काहे। दिन भर तो देखिला वैसे कर, मम्मी के जब देखिए तो कहिया कि भाभी मत करा, भाभी मत करा, वैसे जब देखवा तो वैसे जब मम्मी ना रहिए तो कही हाई कला, हाउ कला, ऐसे कला, वैसे हाँ, कला। तो का चढ़ावत बढ़ावत हिन ना, ताकि तू कमवा करे। अच्छा, मम्मी के सामने मतलब दिखौटी हम करे। हाँ, और काम वाम मत करा करा, हम बताई दी, तो हमें अच्छा ना लागत। चला ठीक है, फिर बाद में मत हमके ई पल्ला झाड़ दे के नहीं तू ना करलू, ई सोच ले है। चला ठीक बा। चला चला आवा नहीं। चला आवा, हमार कपड़ा उपड़ा ना प्रेस करी हो। अरे ई का कहे तो के? का? ई जौन मीठा लेके आए, खाए हो? नहीं, हम थोड़ी दे दिया, दू ठे मम्मी के दे दिया, दू ठे बिट्टी के दे दिया। तू तो एकदम बाऊ है यार। तुम तोहका बिन ले यार, ताकरे मम्मी और उनके दे दू तू। अरे दीदी रहनी घरवा में, देखली ना, रखल आल बेडवा पर अलग तो देख लेली ना, तो हम ही गली दे दे। ऊ ना होता, देखबे करी, ऊ तो बहुत उहे बाटे, ऊ जौन बने, ई कौनो चीज ये देखत ना, मांग के खात हो के, ऊ ज्यादा ध्यान मत देवा करो के, बहुत अच्छा, ललचाई ये बतावा, तोहर बहिन है, काहे ऐसे बोलत है अपने बहिन के? तब लेके लुटाउतुन तब। चला, लेके आई हो। जाए तो जब तक रहिए तब तक, नहीं तो खुद ही उनके खदेड़ देवल जाए की। भैया जानत हो ना, अम्मा को बता दियो, तू बता दे। चला, हम तो ठीक है यार, काहे ना बताई दे। का माई, का धुलु धुलु आए है तो कुल? माई का रे। करी बेटवा? ए माई। का भैया? यहाँ आओ, पहले बैठ। बैठ। भैया, यहाँ आओ, तू यहाँ बैठ। हम कुछ ना छोटका के चाल चलन सही ना देखत हई। का? चाल चलन ओकर सही ना बा। हाँ। तुहू सरऊ बहुत बोलत है, बतावत है, छोटका के बारे में बात करत है। तोर ना बात करत है, ओकर छोटका के, हमसे छोटका के। हाँ, ओही दिन ई बैठा रहा। हाँ, हाँ। हाँ, त आए पानी मांगे। अच्छा। हम ऐसे कहे पानी भी दे। अच्छा। हाँ, तो सरवा तुरंते टपक पड़ा। हैं? इनकरे ऊपर गरमाई के। हाँ। हाँ, ये ओसे कह देन, तै पानी लेता हो। तुरंत गरमाई गए, पानी लेके ना पी सकत है। माई हो। का भाई? उन्हें समझाई ले, जौन अभी चढ़ाए हो ना, तू ही कामे है, मैं ना कामे है। को एको बात ना, मतलब, जानत हो, उन्हें भैया खेते में सान, तुरंते लड़ गए, हम भाभी से पानी मांगे, कहतन, "तू जाके ले ले।" मतलब, अच्छा बता, घर में भाभी हैं तो पानी खाना ना दें, के दे? अब वही बिना बियाह करके लेके आए के एक लोटा पानी देही, कतौ से आए दुखे तकलीफे, भैया बहनिन के सबका दुख तकलीफ सुनही, खाना पानी देही, और कथा बिना मने बियाह के लेके आई है। समझाए ले, बियाह के लेके आओ तो समझाए ले, नहीं तो ही कामे आई है, मैं ना कामे आई। ठीक बा? तो एको समझत बा उ बतिया, एको कहे में बा, कुछ ना समझत बा सरवा। ना समझत है। हाँ। दिन भर वही घरे में रही, बोलबे न करबो, खाली यही मोबाइल चलाई, एको काम करत है। खाली मेहरारू सेवत। एकरे माने बियाह कइ देत, हमार सबके हाथ पैर तोड़ देस, उ अपने मन खोई, हैं? का करबे करबू, हमहू देखत हई, ओकरे बाद नहीं दे, अलगाई देब, का करब? केतना दिन बर्दाश्त करब? मेहरारू लेके पूरा जिंदगी सही। ऐसी बढ़िया बाटे, एने लिया से अच्छा रहा, बड़के भौजी के ले लेते तबो ठीक रहा। वही भौजी नैहरे गए, उन्हें बुला लेते, वो ठीक रहा। सही कहत हो, सही कहत बा। हाँ, हाँ, सही कहत है। आज ये अपन कला वहाँ देखावे लाग। अबे भविष्य में पता नहीं क्या करे। अपना ही कला उ कैसे देखाए? तोहार बेटा उको चढ़ावत होगा। हाँ, बात ई हो। अच्छा। अच्छा, तई बताओ, तोके कुछ चेंजिंग देखात ओकरे में कि ना? सही बा? नाही बेटवा, हमें तबे कुछ ना आवे, तो सही देखात है। सही देखात ना, तब हम बस सही रहे के चाहे। हाँ, हमने के तो नजर में गलत होई गो, लेकिन तू कहत हऊ सही बात, हमनो मानत है। नाही भाई, हमें कायदे से आदर भाव करत बा, पानी दाना देत बा। हाँ। हाँ। नाही, अब भौजी नाही गलत है। हाँ। ई गलत बा ना भैया, उ तो अपने मूड़े पे चढ़ावता है। गलत ना हो जाई सर। ऐसे ही मुड़वा पे चढ़ाए चढ़ाए मनई बढ़ाए देत हैं। ए। का भल मम्मी? का भा बहिनी, कुछ ना भा। तनकी दुख सुख, लड़कियां हन लगे बैठ जात हन, दुख सुख पूछत हैं। त तू दिन भर का का आए? सब्जी में का का आए? मम्मी से पूछला कौन सी है, हम कैसे बताई? का आए माई? जा बेटवा, थोड़ा बैगन लेता है, टमाटर लेता है, आलू लेता है, अच्छा सब्जी बने संझा चलो के। ठीक, ठीक। ए भैया, वो बोला ना, तार भैया बोला ना, पनीर ले आओ, पनीर ले ले आए। भैया बोले ना? हाँ। ठीक, ठीक। ए मम्मी, चला खाना वाना खा ला, तू दिन भर का काम करलू, हम भैला करना करब, चला, चल दिन भर करल करलू काम। अरे पतोहू, तू अकेले बाटू, अबे नई नोसर आई हो, हम ना करब, तोहे हम संभार दे कुछ दिन, एकर बाद करबे करबो। हाँ, करब तो चला, सबेरे से तो काम करत हूँ। चला, चला घर में कुछ खा ला, पी ला। चला, अरे बहिनी। चला, बार उर बांध दे, चला। हाँ, चला। राजा न बनाई ढेर इंस्टा पे रील हो, राजा न बनाई ढेर इंस्टा पे रील हो, ना त हे भाभी, हे माई नहाए धोए दुआरे बैठ के खाना लखत बाटे। हाँ। तू यह रील बनवत बाटो। तो हम का करी रखत हई? तू ना दे सकत हो का? कैसन तू ऐसे धीरे धीरे ई सब का बोलत हऊ? तो तू का करत हऊ? अच्छा, ई तू ना बोलत हऊ? हाँ। ई भैया बोलत हन, खाली शरीर तोहार हऊ लागत बा। अच्छा, भैया हमके थोड़ी बोलने लगे, तू बहन के हमरे ऐसे बोले। हम ना देखत हई का? ओनहे कुल करम आत है और तू बड़े कायदे से रहो, तू देखत है धीरे धीरे एकदम गिरगिटाने जैसे बदला चली जात हऊ। कैसन ऐसे बोल दू, हमरे बड़ा लग गया। बहुत सपना सजाए रहे तू आए रहू। सपना सजैलू, हमहू बहुत सपना सजा के आइल, लेकिन हमहू रानी बन के बैठब। नौकरानी बना के रखले उ लोगन घरे में, ज्यादा पानी द, खाना द। तू का करत हो? खा के ऐसे पहलवान में दिन पड़ल हो। भैंसी गोबर हम उठाई थे, हाँ। उपरी हम पाथी, भैंस हम लगाई थे, माठा हम मारी थे। तू का करत हो? दो ठो रोटी पोई के भीतरे मसक के भैया के लेके मनोरंजन करत हो। त का करी, हम आइले गोबर पाथा बदे हई तोहर। गोबर पाथे भी ना है, तू खाली सेल्फी खींचबू। ई भैया कुल करवावत हन भाभी, तू ना बोलत हऊ। ये देखा, जाके चुपचाप मार के लोगन बनावत जा, खात जा। बहुत बनौली, बहुत खियौली, अब हम ना बनाई। हम 6 महीना साल भर से बनावत है, अपन खात जा, बनावत जा लोगन। तू सब का करबू? ऐसे ना बोल जा, ससुरे में हऊ, रान पड़ोसी सुनिही त का कहिए, कहिए फलाने बहू ऐसे जवाब करत ही। रान पड़ोसी अपने घरे के देखा, हमरे घरे के बाद में देखिए। पहले वो अपने घरे के झाँक ले तो हम देखाएंगे। अच्छा, मतलब तू गाँव भर के डीलर होइ गयो, तोहें पूरी कहानी सिखा चुका हम, हमरे गाँव का रीत रिवाज बा। नहीं, रीत रिवाज हम ना सिखौलन का, हम ना देखत ही का इतना दिन से? का दुलहिन, ऐसे तोहें बोले के चाहे? रानी, बहुत हम सपना सजाए रहे, कुल सपना ही हमार तू अधूरा तोड़ देत हऊ। तू सपना सजौले रहो, हम ना सपना सजौले अच्छा, ये अपन जबान बंद करा, हम अपने महतारी के, अपने भाई के खाना पानी दे लेब, ठीक है? और चलत हई ने, उनसे नदी गाड़ू से मिली थे, उन्हें तोहें बोलवावत है ना, हमें खूब पता बा। जा, जा, देला खाना पानी, हम खाना पानी हम ना देब, हम अब जाती, तू अपन जाके बनावा, खियावा, डाल, जा। हे भगवान, ऐसन भौजाई, अब का करी हम? हे दुलहिन। का अम्मा? त इहाँ सुना त। का ई बुढ़िया दिन भर चिल्लाई करला, दिन भर दुलहिन, दुलहिन, दिन भर पता नहीं का नटई फाल। का भल बोला? अरे दुलहिन, हाँ। निहरे निहरे हरियर पे उपारे बहुत गोड़ पिरात बा। तब का करी? अरे दबाई दे, और का करबू? अच्छा, गोड़ दबाई? अरे बहनी, गोड़ न दबाइबू, दुख तकलीफ न देबू, त करबू का तू? हम थोड़ी गोड़ दबाई, अब का गोड़ दबाई तो लौकत ही का दिन में गोड़ दबाई? हम खाना बनैली, झाड़ू, पोछा, बर्तन मांजी कि तोहार हम गोड़ दबाई? दिन में जब देखा तोहार गोड़ पिराई, कपार पिराई, मूड़ पिराई, खाना चाहिए, पानी चाहिए, कितना करी हम? ऐसा चालू है तोहार? का चालू हो गए? अब ऐसी बोलबू तू? अच्छा, बिट्टी का करत हन? बिट्टी तो दिन भर घूम घूम के ये घरे, वो घरे, ये घरे, वो घरे पता लगावत हन। उ ना है तो ऐसे गोड़ हाथ दबा सकत है? अब तू भौजाई हो, तू जवाब लगावत हो, बिट्टी खेरत हो। त का करी? त ओनकी देखा थरिया खात है, बस जा देखा कुल बर्तन गिलास कुल फैला के चल जात है। अभी बर्तन माजे के भी उनका कपड़ा धो लिया, प्रेस कर लिया, कुल करके तब हम आवत है ला। कितना हम करब अकेले? अच्छा, बोलाई क्या? बोलावा, बोला के पूछ ले, देखा उ का करत है। खाली उ ओकरे साथे, उनके साथे, सबके साथे घूमत है दिन भर। उनके कुछ तो करे के हव नहीं। अच्छा। खाली तो पर कहत हैं कि चला माई के खाना दे दा, पानी दे दा, खाना बनाई तब ना देब, देब कहाँ से हम? अभी ना जानत रहे तू, अभी तो ऐसे जवाब लगावे सीखी है। तो कितना दिन बर्दाश्त करी? इतना दिन, दिन का दिन हो रहा है। हे बिट्टी, यहाँ आवता। इन्हें देखे तो हूँ चली गई रहू, कहत रहे माई जिन जा, भैया ये देखे हैं, बढ़िया देखे हैं, बड़ी बढ़िया पतोह लेके आए रहू। इन्हें ना बोलत हैं, ई तोहार बेटउवे इन्हें बिगाड़त हैं। का कहलू है? भीतरे चाट खाई खाई खिड़की से फेंकत हूँ, जाने जान तू ना क्या? चोरी चोरी चाट और कुल लिया लिया दे। त ताक झांक लगावे लू का हमरे घरवा में? हम का खात है, का पहिनत है, का लियावत है? मतलब तू उनका जेबा तलाश लू का? मेहनत के काम, सारा काम हम बाहरे बाहरे करी थे। अच्छा। और ओकरे बाद बढ़िया बढ़िया खाए के तू बैठबू। और जौन दू थरिया खा लू, वो कहाँ जाला? इतना दा रोटियां बनाई लेता। अब पैसा आए हमार थरिया निहारे, तो है कमा के लियावत हूँ का? मैं कमा के लियावत हूँ तो खटत हूँ, चल के बना के खा। पता न कौने निहंग में घरे खाऊ, ऐसे फटाफट बड़ा बोलत खसरिया के घरे खाऊ, तब भौजाई के दबा के रखले हऊ। हमार चलत ना, हाँ। हमार खाली नमक चटाए चटाए सोवाए, तू सहिए रे। तू ओहू के काबिल ना हो, हमार चलत तू के आज का हम निकाल देई, बस खाली हम बस बड़का जने के मुंह निहारत हई, नहीं तो ना हम तोके निकाली बारे तो तू सोचतू का? तोरे बड़का जने, बड़का जने, बड़ा तू लजात हू बड़का जने के, बड़का जने के लजातू ना। आज दुआरे फटाफट माई से ना बोले लगतू, कम से कम माई तो हम करतू। अच्छा, माई के दिन में गोड़ पिराता, कपार पिराता, हाथ पिराता, हम दवाई तो रही दिन भर। केथा बिना इतना रुपयो गिन के तोहे लिया है। चुप मार बिट्टी, चुप मार। अब आ गई ना, 14वाँ होइ गई बा। अब हमें तोहे पूछ ले, बेटवा के हमरे देखत हऊ, अपने ऐती में कइ लेब, हम हाथ तोहार न सुने। अरे बूढ़ा, तोहार बेटउवे कपरवा चढ़ाए बा, तू कुछ पता ही ना पाऊ, तू पैसा मांगे रही, दिहे रहबू। चल कपरवा चढ़े हैं ना, अब देखी बाहरे भीतर तब पता लागे, हम तई चली, देखाई दे, हट, देखा। देखा तो आई गए। हाँ, तो जा। हाँ, तोहार ये एक्शन चालू होइ गए ना। नहीं, तो अब पता चले। का पता न पानी देब, न दाना देब, न तोहे पूछबे न करब। अरे, तोहार जा। यार, पता न कहाँ भैया के, लागत बरतिये नहीं। का हो, आई गया? चलबन का बरतिये? अरे सारे, तै तैयार होत है? तू निपोरिया बात छोड़ गया, जल्दी चला। अब बारात छोड़िए, सांझा होइए, देखा था। एकदम तैयारी में है तू? शर्टवा तो हाथ दे नहीं। अब तो शर्टो ना प्रेस बाबा। अच्छा, तो हम भाभी से करा देते, तू आओ फटाक से। चला, फटाक से प्रेस हमार करवाओ। हम अपन दे, जा। अपन देख सरऊ, हमार यहाँ धरे है। जा, अच्छा करा देते, बस जा तू। ए बाबूजी, हमार शर्टो प्रेस के है। ए भैया ला कहता। यार। कह बो? हाँ। काहे क्यों ना है? हम ना करब, काहे करी? तालू को नौकर बसली का प्रेस करे बदे? यार, मतलब शर्ट प्रेस कर देबो, नौकर हो जाबो? काहे करी, कितना करी बतावा? कौन यार, तू कितना बदल गई यार, जब देखा तब हरदम झगड़ा, मतलब माई झगड़ा, भैया झगड़ा, हमसे झगड़ा यार, मतलब तू का चाहत हो? अब माई के भौजी का अपन देखा था भौजी का, लेकिन माई के बहन का ना देखा थे देखा ना। बिट्टी, माई तोहे तो समझावत रहे ना। का भा बेटवा, बताओ। उन्हें तोहे तो बतावत रहे ना कि झगड़ा करते हैं, देखा शर्ट अच्छी देख कब प्रेस करे बते और झंझट करते हैं कि हम ना करब, हम ना करब, के करे? घरे में केहू और बा? हम ना करब, काहे करी? सही अरे कहा का रानी, ऐसे तोहे बोले के चाहे? यार, तो ही कर दल ना, तो हम ही। तो कहीं देव हमार भाई है ना, ऐसे तोहे ना बोले के चाहे, ठीक है? तोहसे फोने पे का बतियान रहे ना, का दुई बार, कहा भाभी हमार बहुत अच्छी बा, हमेशा हमसे झगड़ा करे। एक दाई और कह दे, एक दाई और कह दे परस, ओकरे बाद हमार भौजी आ जाए खुदे करे, और तू आज जुड़वावत बाटू। तो भौजी मतलब तो उनका गुलाम बन जाए। वो दे तो है बता, ना? हम भैया जो बतावत रहे, झूठ बांध रहे हो। देख ले अपने आँखी से, हाँ। वो दिन तू झगड़ा करे से, हाँ। हमसे से नहीं बताऊ है। ए छोटका, लग जिन एकरे मुँहे, कुल जवन कुछ करत ना हमार भाई करत बा, समझे कि ना समझे? उहे बिगाड़त बे के। सारी कमी वो नहीं बा। के बिगड़ ले सर, हाँ। तोरा बहिनिया के के बिगड़ ले, तोरा माई के के बिगड़ ले, हमार के बिगड़ ले। अरे तू काहे इनसे बोला था, देखा था तोहरे अगवा मुड़वा खोले बाटिन, तोहे जेठऊ समझत है। नहीं, हम वो अरे हमरे छोटकी तू ना पाइबे। नहीं छोटकी तैसे रह। जा, जा भैया, ला वैसे पहिना, हमसे वैसे चला बराते, ठीक बा? जा, जैसे फान जिन। माई, जा, जा, तू हमसे जात है यार। जा बेटवा, जा। चलो, नहीं सर, उस निपटा जा। जैसन करता उन्हें खुदे पता लागे। ऐसे जा। अब बना के देत हिला, कचार देत हिला, कुल करे। तू रानी जेठौते के ना लजा, तू कैसन मनई हऊ? कहाँ गए ना भाई, भेजली देखा, कब लेके आवा ना, आ जावत आज एनहु के हम बतइबे करी आज। आज एनहु पे कुल गुस्सा उतारी दे आज। जवन इन्हन उछड़ल ना, आज इन्हें बताई देख लिया कि नहीं। का हो करेजा, का हाल बा? ठीक है, कहाँ गए लला हो? अरे गए रहे वो थोड़ा काम रहा, वहीं गए रहे। कहाँ गल लला, काम रहला? का भा? कहीं गुस्सा ना चाहिए। गुस्सा ही तोरा नहीं लौकत है, काहे गुस्सा ही लेला? आज बड़ी अच्छी लागत हो। तो कहिया हम ना अच्छी लगिला? कहिया हम ना अच्छी लगिला? ई कहत रहे, एक गिलास थोड़ा पानी दे तू, पी ले। अच्छा। अच्छा, ई बतावा, तोके हम भेजले रहे कि हमार रेड कलर का ओठलाली ले ले आए, तो लिए अइला? अरे हाँ, तू समनवा भी भेजे रहो ना? हाँ, जो समनिया लिया कल रहे। लेकिन जानत है, थोड़ा काम धंधा पाइए, पैसा वैसा हो गया, तब एकरे बाद लेके आए। जानते ही है ना, कुछ करत धरत है ही नहीं। अच्छा, तो नदी के गाड़ू नहीं तो तू कुछ करत ना है, तो कैसे तू मेहरारू रखबा, ई बताओ पहले। ए, थोड़ा मैनेज कर तू न, अब का करी जब ली अइबे कि नहीं, हम ही पूछत है तोसे। तो का हम पानी मांगे हैं? पहले तू ली अइबे कि नहीं, हम तो पूछत है ला। अरे लेहे आए तो का करे परेशान होत हो तू? ई बा। लिए बा कि नहीं, हम बस इतना तुझसे पूछा चाहती, बताओ पहले। छोड़ दे साड़ी के नहीं, साड़ी बैठ जाता है। लिए बा कि नहीं पहले बताओ। अरे लेत आउब। ना लिए काहे इतना तू एकदम वो होत हो तू? आज हम देखा, हमरे एकदम पूरी शरीर में आग लगला, तोरे माई के, तोरे बहिन के, तोरे भैया के, चिड़िया चीते तीनों चारों लोग के देखते देखते उबिया गई हम एकदम से। का हो, के कुछ कहेस का तो का? अगर नदी गाँव में तू सही रहलो तो आज हम ये दिन ना देखत रहा। हर एक चीज में ना तरसा थी लगा हो चिड़िया से। तो कवन चीज के तोहका कमी बा बतावा? कम कमी ना, तू सब कुछ सामान मंगले रहे कि जा लेके आवा। अरे लेहे आउब ना, पैसो वैसो होए दे तब हम लेहे आउब। कहिया तोरा पैसा क्यों रे? लिए बत नहीं। अरे तू का लेहे? अरे, अरे बाप रे। पहले लिए बत नहीं। अरे हम लेहे आए। अरे का बेइज्जती करावत है, जे देखे का कहे, हाँ? देखा के ज्यादा तक क्यों रे? बहुत जल्दी लेके आवा, जा, आवा। बहुत जल्दी लेके आवा, बहुत बताई लगना लेके आवा, जा, आवा, नदी का वो जल्दी खाओ। मेरा को खाना बंद कर दी, सुनो, ये चारों को बंद कर दिया, जा। ए बेटवा, जाता बजरिया सब्जी उब्जी लेता उता, सजवा काऊ बने। देखा था भैया, का माई? माई जब होए, हमें कहीं, अपने को बेटो न कहीं, वो नहीं ज्यादा मानथिन और हमेशा के तो कामे कामे अड़े रहथिन। ए, नहु के पतन कवन मोहनी दे दे, हमरा कुछ ना समझ में आवत बा। अरे सारे तनिक उसकाए देवा कराओ, कराओ, जंगरवा हीन रहे ना, बिहान ही बैठ के खाए, हमने के ऊपर चुरे। आज दोस्त के बर्थडे हो जाते तैयार होके, हाँ। और सब्जी आने भेजत है, इना कहते हैं ओके भेज दे। ओके भेज दे। और के, के भेजबो? अरे तोहई तन की कहा कह देबत का हो जाए। दोनों मिले चढ़ा के रखे हो ना, तोहई काम दे, समझो? हाँ। तोहई तरह से एक समझाओ भाइयो तो लिया रहे हमहू। हे माई, हे माई, बचाओ, बचाओ। का भा बेटवा? अरे हाँ, देखत है, हाँ माई। अरे बाप रे। हम मारे दौड़ी बाटे हूँ। इतनी मन बड़ पतोह होई गई। ये सारे। ए भैया, अब बचा, देखा, हमारे रुक गया, देखा तो मारे दौड़ी बाटे भाई। तो हमारे सरऊ लगे गोड़ ना मिजबे। हमरे लगे गोड़ और जा सरऊ दबावा, तब तो समझावत रहे, सरऊ समझता ही ना रहे। अरे। गोड़ मिजत रहन सरऊ। जो सर, जो भाग सर, भाग, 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 भाग। बतावा, इतनी सजाई शुरू कर देहेस, अब काहे में नाई बाटे? एनहू खूब मिठान रहे। तो का करे, यहाँ भाग कहाँ जाए ना जाए, वही मिठान है, मिठान रहे। अरे माई, बतावत रहे, कौछिल उ लेके दौड़ी रही हमें मारे। कौछिल ना में बेलनो से मारे, जो तोहार नियत बना, बेलनो से तू मार खा। सरवा गोलगप्पा खियावत रहा लिया लिया चोरी चोरी। आज दिनक ना, उ दिना आए ना, समझावत, तोहे बतावत रहे, तो नाहीं मानत रहो। हे माई, हे, उनकर माई कहत हन, कैसन को तोहरे घरा हल्ला भव, कैसन हल्ला होत रही क्या? अरे हल्ला भव, एके मेहरुआ के मारत, मारत। हल्ला भव। अरे मोरे माई, एनहु छेना लिया लिया चोरी चोरी देत रहा ना, ला कुछ छेना तोहरे किरौना पर गया, अब ला मजा। देख माई, एनहु ऐसे कहत हन हमके। काहे ना कहीं? तो आज चालू से बा, ओदिने भैया के पानी मंगवावे जे कहे है, तो कहा, "तू ही जाके ले ले, तू ही जाके ले ले।" ए हम तो ले भैया, तनिका धीरे धीरे बोला, कुल अकना थाई। अकना ही दे, केकरे घरे ना होता है। हाँ। अकना ही दे। सरवा कचड़ा कई देस इज्जत। एक भयो लिया रहे हमहू ने, बहुत शौक रहा हमरो कि कत्तो से आई तो पानी दे। पूरा घर बिगाड़े वाले नहीं है। पूरा बिगाड़ दे सरवा। जितना मन ओके बढ़ाए है ना, नहीं कोथा हवाई। अरे नहीं भैया, ऐसा कुछ नहीं। सुना, बहुत मेहरारू के लइके टाइम पास करत रहा, अब बहुत आगे होइ गया। ए नाई भैया हैं, आपन मेहरारू 2 साल से नैहरे छोड़े हैं, रचिया टेकाई गई थे। भैया, ये गलवा, वाह, लाल कई देस। अरे मारे, जवन मरान मारे, हम कैसो भाग के आए। सही बाने, जैसन नियत वैसे लात खात है। शायद भैया, जिन कहा, हमार बेटवा, हमरे बहुत पूजा पाठ। नहीं, हम दूसरे बेटवा, तार बेटवा ना हमें का कहत रहन बूढ़ा? हाँ। कहत रहन कि गोबरे उठाइबू, जाबू, सब्जी अब्जी कटाए लेबू। माई, फिर तोहे समझाए रहे ना कि समझाए दू, ना समझाओ, लास्ट दिन देखा, तोहरे कुल किया दे, देखा ना। ई बताओ सारे, बेलना से मारस चैलस रे? अरे भैया, कौछली से मारे। अब भाई, लाते से मारते तब सही होता है। तब सारे गोलवा देखा था, एकदम गोलगप्पा बाबा। सारा उ तुम्हें और खूने अबहीं। जब देखा तब मेहरारू के पक्ष लेता रहत हन। हम सब भाई ना है, महतारी ना है बाटे, बहिन ना है बाटे। ए, एक बहिन बा। तो हाँ, बहुत बोला था, जब तोहरो बियाह हो जाए ना, तो हाँ, ऐसे करबा। चुप रह जा। अब बेटवा हमार ना ऐसन करे। माई, हम गलती मानत है, अब ऐसन ना होए हमसे। गलती मानत है, अब ये बहुत कूदा है ना, ना हो ऐसे करिए, नहीं समझाई दिए। भैया, गलती मानत है, अब ना होए ऐसन। मेहरारू का चढ़ाई के सर पे ना रखब हम। अब समझदारी आएगी ना? हाँ भैया, आई एकदम। अब बहिन की इज्जत करबे? हाँ, हाँ, कुल करब। भाई की इज्जत करबे? हाँ, हाँ। माई की इज्जत करबे? हाँ, करब, सब करब। ई लतखोर हवे, कुछ न करे। उ त एकदम दुर्गा के रूप ले ले रे भैया। दुर्गा ना। तो सरऊ काली ले रूप मारे, वो तब समझ में आवत तो है। चल माई, समझ गए। अब समझ गए ना? हाँ, हाँ, अब ऐसन गलती ना करबे ना? नहीं, नहीं। बस, बस। चल। हम ये चाहत है, अब परिवार आपन संभाल के अपने परिवार में ले दे चला। छोटी। मेहरारू के सुनबत घर उजर जाए। ए छोटी, जहाँ जहाँ मारे जो के हरदी लगाओ फटाफट। माई जो चल, चल ले जो हरदी लगवाओ। चल। मार के मेहरारू मूछ कई दे, मेहरारू कहे में ना पड़ा। चला देखी तो ओके समझाई। सराऊ नहीं। दोस्तों, यह वीडियो केवल मनोरंजन के लिए बनाया गया था। यह वीडियो किसी की भावनाओं को ठेस पहुंचाने के लिए नहीं बनाया गया है। दोस्तों, अगर समाज में कोई ऐसा भी व्यक्ति है जो अपनी माँ को, अपनी बहन को, अपने भाई को छोड़कर केवल अपनी पत्नी की सेवा में लगे हैं, कृपया करके ऐसा ना करें। इससे समाज में एक गंदगी फैलती है और आने वाली नस्ल भी वैसे ही होती है।